कहाँ गई है रे मोटकी, लै आवे त परसी के खाए लई। का जानी त तनी दियार होई गई घुसरी घर मा, अबइ तक कहि के रोटी नहीं सेंकी गई। अरे का करत लागी भूखी, हम खाई, खाए के जाई हम अब कामे पा। का जानी त काहे हमार चिल्लात है? अरे घर मा एक काम थोड़े रहत है, हैं? ले खाई लिया, हथपैया रोटी बनाई त रहन, बेल बुल के बनावत होए त हाली से बनाई दई हम, हैं? हथपैया रोटी मइहाँ टेम लागत, तनिक आटा वाटा माड़े मा बनावे मइहाँ। एक ठई रोटी बनावे कहाँ वही मारी मरी जात है। देखा, हम रोटी खाना बनावे के नहीं मरी जाई था, औरो कौनो धंधा है, हैं? बिटिवा कइहाँ बहिन नहुआएन, वही के बार बार जौन है बांधेन, चोटिया चुरक्की बांधेन, जौन है कि फिर भैंसिन कइहाँ चारा पानी दिए गएन, वहाँ सरिया करके आन, तुम तो खाली बस बाहर के ड्यूटी डाटी कर लिया तो होई जात, घर में एक काम का हेल्प करावत है। हमरे एक काम थोड़े, 70 ठई काम है, चार चार ठई भैंसी हरहा पालेन हमरे सब मूड़े माथे। तुम्हारी तरह थोड़े कि एक ड्यूटी करके आ जाई बस खटिया टूरी बैठ के। ए नानी, घर में रह के अगर यहाँ ना करिहा तो कौन गया करिहा? अरे दैया रे दैया, ई सासू अम्मा कहाँ से आई गई टपाकी पारी? सासू अम्मा, अरे चिल्लात रहे तहिनन से कि खाना लाया, खाना लाया। अब एक काम थोड़े रहत है तउन कहि दीना है। सासू अम्मा, कही तरन कि खाना निकाल लाई, खाए लियो फिर तुमहू, तो फिर और धंधा करी। आ अम्मा, बैठो है खटिया पर यहाँ, ये ठे दुई जने बैठ के महतारी बेटवा खाए लीन जाए। बैठा, अच्छा सासू अम्मा, हम लइके आए थे। चला भला, हम तो जानी सासू अम्मा कहूँ गुस्सा आई ना जाए। खाते नहीं बेटवा, तो काहे को ना था, लउबे करी पतोहिया बे खाई था हम। हले सासू अम्मा, तुमहू खाए लिया। ए जी, हम का कही त रहे ना? हाँ बताओ, का कहतू रहे, कौन फरमाइश है? कही त रहे ना, आज कामे पर ना जातू, तनिक हमका शॉपिंग कराए लउतू, तनिक मेकअप वेकअप के सामान खरीदे के रही, साड़ी वाड़ी खरीदे के रही। आखिर खिचड़ी आई गई है, खिचड़ी में पहिर के जाए कहे, जौन है कि तनिक कंप्लीट कर लई त ब्लाउज व्लाउज, तो कही तरह खरीदवाई देतू। कही रे नानी हमारी, तुमका पंचन का हर त्योहारन का साड़ी धोती चाहिए? और का नहीं तो, जब देखो जब हर त्योहारे में, हर नान नान त्योहार आई है कि एक ठई साड़ी धोती देवाई दियो। अरे जौनी धारी उठाई का नहीं पहन सकत का मोटकी? तो का इतना काम करी थे, घर का धंधा करी थे, हैं? भैंसी चार चार ठई पाले हमरे माथे, हैं? दूध बेचत हो, डेयरी पर का जात है, हम मेहनत ही न करी तो कहाँ से ई जौन घर का खर्चा, डेयरी पर का दूध जात है, वही के कमाई आवत है, सब जने बढ़िया आराम से बैठ के खात। अब का खाली जौन अपना खातिन साड़ी धोती न हम लई सकी, अपन शौको सिंगार न पूरा कर सकी, हैं? चाही ना तो पूरा दूध का कमाई जतनी डेयरी पर के हुआ सब हम धरी लई अकेले, तब तुमसे पंचन से हाथ फैलावे का हमका जरूरत ही न पड़े। हाँ, अकेले जाई हम खुदे खरीदी लाई, लेकिन सब रुपया तुम पंचे दुई जने धर लिया था, हाथ फैलावे का पड़त है। खाली घर में नौकरानी हन बनी हन बस ही, नौकरानी, न तो कौनो शौक सिंगार करे के ठीक ढंग से मिले, न पहिरे वाढ़े। एक धोती कही दी ना, वही में महाभारत मचाई दीहिन दुई जने। बस ही घास पतेरी करे रहा, चौका बासन करे रहा, चार चार ठई भैंसिन कइहाँ जौन है कि खवा पिया, अब की बाद ही दूध जाई डेयरी पर का, सारा रुपया पैसा जब आई है महीना महीना तो दुई जने धर लिया थी, कब तो सासू अम्मा धर लिया है, कब ई धर लिया है, हमसे कौनो मतलब नहीं ना। चलू अच्छा भुनभुना ना, एक ठे धोती देवाई दे हमारे बेटवा, देवाई दे जा लइके, का नहीं भुन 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 दिन भरी करी। सही में चला था फिर धोती देवावे। देखा था धोती के नाम पर कतनी बड़ी मुस्की आई है चेहरे पे है। चलो ठीक है, मोटका तैयार होई जाओ ना, जाबे कामे पे हाँ। आज तुमका हम धोती देवाई दई, अम्मा कही दीस तो देवाई दई, तो नहीं तो हम कामे पर चले जाई। तो चलो ठीक है, हम जल्दी से बासन वासन भड़ावा मांज लई, तब फिर चली। चलो अब की नई नई आसा धोती पहिन के जाबे खिचड़ी करे। अब हरदई वही धारी उठाई, धारी उठाई पहिर के जाई, तो बार बार सबका देखत नीकत नहीं लागत है। जल्दी जल्दी काम निपटाई लई, तब फिर चली। अरे वाह, हमारी मनसवा केतनी नीक कि हमका खातिन धोती साड़ी लइके आए हैं। जाइन जा बड़की जिज्जी का मझिला कइहाँ देखाउबई जाए, जौने देखी देखी जा रही। केतनी नीक देखा, बढ़िया एमा फूल बनी है, पत्ती बनी है, नग जड़े हैं। हाँ, एतनी महंगी साड़ी तो बड़की जिज्जी न लई पइहैं अब की खिचड़ी करे खातिन। अब की जाब बढ़िया अपने नैहरे झक्कास साड़ी पहिर के अपने नैहरे, हाँ। हियाँ से झमकौआ बढ़िया पहिरत वाढ़त जाबे, टोला मोहल्ला देखत रही जाई। चली जल्दी बड़की जिज्जी का देखाई जाए, उनके घरे लई जाए के, और मझिला का देखाई जाए। अबे तक का साड़ी धोती का खरीदा ना होई ये बीत गई। कहाँ ई साड़ी धोती लइके नाची रही आए? लया खाना निखार दे खाए लई। ए जी, खाना खाए पिए बाद में यहाँ, जब तक हम बड़की जिज्जी का साड़ी देखाए ना लियाबे, जब तक ना तो हम खाना खाब, ना तो हम कहू का दियाब खाना। ई तो कौनो बात नहीं भाई, अरे तोय ना खा, ना खा तो, आय, हमका तो दई दे कम से कम। जब तक टोला मोहल्ला में यहाँ, जब तक देखाए नहीं है कौनो चीज बत्ता साड़ी धोती लई है, जब तक इनके पचत नहीं न खाना। हाँ, तो जानत तो है, अब बिना देवरानी जेठानी उनका देखाए बिना जौन है मन शांत थोड़े होत है। तिनी के कुछ चीज बतावत घर में तो एक दूसरे के देखावे के चाहबे करी, तबे मन का शांति मिलत है। आ सबके रिएक्शन देखे का मिलत ही, को कही बीती काउ कहत है। अब अतनी महंगी साड़ी देवायो है, त सबका देखउब त बनतै, तब्बे त मनई जाने कि हमार मनसवा कतना प्रेम करत है हमसे। अच्छा जा, ठीक है, देखा आओ। तुम बैठो अबे कल्लू के बाप, अबहिन जल्दी से हम देखाई के अबहिन लौटित फट से, फिर बताइत को का कहिस। अरे कल्लू के बाप, एतनी नीक साड़ी लेके, एतनी नीक साड़ी गजब के कऊ लेके आवा होई भला टोला मोहल्ला में, हाँ? हाँ, तब भी देखो कतनी महंगी साड़ी देवावा है तुमका, तुम कहतू कि हमका प्रेम नहीं करत ही। अरे नहीं करत, कही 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 देइत है, अब का करी, ना कही तो फिर तुम प्रेम कम ना कर दिया। जल्दी लौटो, अच्छा हमका खाना खाए का। अब ना जल्दी आए पाई तो निखार के रसोइया से खाए लिया, हाँ। वैसे कहा रे पहिया जौन है कि बटुई मइहा दाली टांगी है, और नीचे जौन है कि पतीली मइहा भात है, और रोटी वही मइहा सेकी रखी पोई के, खाए लिया जा निखारी के। मेहरियन का साड़ी मिल जाए उनके मन का, जाना मेहरिया खुश। चलो हमहिन का निखार के खाए का परी। चला साड़ी धोती लै आवा है, काली अपन देखी टेम निखार के ब्लाउजवा कंप्लीट कर लई, फिर वही के बाद एक रोज दुइ रोज बची है खिचड़ी करियो उबई जाए। ला बिटिया मूड़ खोल के तुहा जुआ चीलर तिनी की हेरी दई, ला चटिया खोल के। ए अम्मी, ए मम्मी, हमहू जाबे नानी खिया। अरे तो का बिटिया अकेलन चली जाबे, हैं? तुमका लइके चलबे, बप्पा चली, हम चलबे नानी खिया खिचड़ी खाए। हाँ मम्मी, नानी खिया जाबे, हमहू जाबे। अब की जाबे खिचड़ी ना तो दो चार रोज रुकी के अउबे, सासू अम्मा से कही के जाबे। आई हाँ बहिनी होरी, नैहरे कहियो एक तो जाए का नहीं मिलत, अतना भरम जाल घर मा रहत है, आ जाओ तो फिर आवे का मन नहीं करत है। लेकिन काव करी बहिनी, हमार पंचन के बियाहे के बाद ही लड़िका बच्चा होइ जात तो सार अपना ही मन नहीं लागत फिर नैहरे में। यहाँ लागत कि हमार जिम्मेदारी, हमार हरहा चौवा है, या बिगड़ी जाई, वह बिगड़ी जाई, अपने आप ही फिर मन नहीं लागत, यह लागत जाई नहीं, हमार घर न बिगड़ी जाए। अरे बच्ची, छोटका हमरे घरे कैसे? कुछ नहीं बड़कई जिज्जी, यहाँ साड़ी काल ही आने गयन ना, लइके मार्केट से आयन, तो हम कहा ला बड़की जिज्जी के देखा आई जाए। आई हाँ बहिनी, छोटका साड़ी तो तुम बड़ी बढ़िया लिहे हो। हाँ बड़की जिज्जी, हमरे यहाँ साड़ी केउ लई पाई, ये टोला मोहल्ला में है। वो का करी बड़कई जिज्जी, सबसे महंगी साड़ी दुकानी पर से निखरवाएन। हम कहा खिचड़ी करे जाए है, हमारी सब हुआँ सखिया सहेलरी अइहैं नैहरे में है। हाँ, हमारी सब जौन है बहिनीवा होरी अइहैं, सबसे महंग महंग साड़ी पहिर के जाए का। हम कहा बड़की जिज्जी का देखाए आई जा, नहीं कहिहैं देखाई नहीं ना। अतनी महंगी साड़ी केउ टोला मोहल्ला में खरीदी पाई भला? अरे हमार मनसवा एतना मुहात बड़की जिज्जी, कलुआ का बाप, कहिस जतने का मन हुए ततने का लई लियो, आ जौन है कि जौन मन हुए जौन लई लियो। हाँ बड़कई जिज्जी, तो यह पसंद आई है, यह लीना है। हे बड़कई जिज्जी, तुमहू लिहो साड़ी धोती? हाँ बहिनी, लइके हमहू आज आयन है। ए बड़कई जिज्जी, तो हमहू के तो देखाई दिया अपन साड़ी धोती। चलो बहिनी बैठो, अच्छा हम लइके आए थे पन्नीवा में धरी। चिढ़ी गई वही मोटका, एतनी नीक हमारी साड़ी धोती देख के कहाँ का। हाँ बहिनी, देवरानी जेठानी में यहाँ हुआ था, बहुत जल्दी जलन की भावना हुआ थी। हाँ, और जेठनिया का कौनो चीज देखाई दिए तो समझो अंदर अंदर तो आगी तो लगता ही वही, भले वही बोलै ना। अब बहिनी का करी, हमार मनसवा मुहाता ही एतना है, इतनी नीक साड़ी लेके आवा है, हमारी दोनों जेठानी के पास इतनी नीक साड़ी ना अबे आई होई। हले बच्ची छोटका यही पन्नीवा में है, देख लिया। देखी तो बड़की जिज्जी कौन साड़ी मंगाइन ही। मंगायन नहीं बच्ची, हम खुदे गए ना मार्केट आज बड़काऊ के साथे। अरे बापा रे बहिनी, साड़ी तो या खूब गजबै के मोटकी मंगाइसी, तब हमसे नीकी मंगाइसी। अब काव करी कह के दुकान से मंगाइसी होई, हमका तो यही साड़ी चाहिए सेम टू सेम। ई तो साड़ी मइहाँ अस नग जड़े हैं, अस हीरा मोती लटके, हमरी साड़ी में तना नहीं ना। का बा छोटका, नहीं पसंद आई का? हाँ बड़कई जिज्जी ठीक है ठाक है। अब हमरी साड़ी से महंगी तो तोहार साड़ी ना होई। वैसे पूछे के तो ना चाहिए दाम, कतने के आए तोहारी? वैसे छोटका दाम वाम नहीं देखे जाती, बस साड़ी पसंद आवे का चाहिए। अरे बड़कई जिज्जी काहे नहीं देखे जाती, आजकल दाम में तो सब कुछ रखा है। ये बड़कई जिज्जी तुम मनिहो ना, हमारी साड़ी 2000 का है, 2000 का। हाँ तो बहिनी ज्यादा का हमारी ना आए, 3200-3300 का आए, तुमसे हजारे 1200 महंगी, ज्यादा महंगी थोड़े। हम तो कही महंगी साड़ी न देखे के चाहिए, महंग महंगाई से कुछ नहीं होते, कपड़ा नीक हुए बस। दादा रे दादा, 1000, 1500 का ज्यादा का आए? नहीं, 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 ऐसे काम ना बनी, हम इनसे ऊपर ही रहब, इनसे नीचे का काहे का रही? हे बहिनी, हम तो सोचा 2000 का साड़ी लीन, सबसे महंगी हमारी नहीं आए, ई तो हमसे ऊपर होइ गई मोटका, और इनका हम दामो बताए दीना, ऐसे कैसे काम चली? नहीं, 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 हमका सबसे ऊपर ही साड़ी लेके चाहिए, सबसे महंगी, अब तो सेम टू सेम ले आवा। बतावा बहिनी, आए नहा इनका देखावे, हमहिन गच्चन मा गिरी गएन। हम तो जानी 2000 का साड़ी लीना, अतनी महंगी, अतनी महंगी साड़ी को लई पाई। ई बताओ भला, 3200-3300 के बहिनी। अबहिन पूछी तो बहिनी कौने दुकान से लाई, एकदम मैचिंग का हम लइके अउबई। का बहिनी, छोटका पसंद नहीं आई हमारी साड़ी? नाही बड़की जिज्जी, हाँ ठीक है ठाक है। कौनी दुकान से लाई बड़की जिज्जी? अरे वही दुकान से लाएन जौने मइहाँ, जौन है कि अबई नई खुली हवै। हाँ, जौने मइहाँ दुई तल्ला ही बनी है दुकान, ऊपर का नीचे का, ऊपर वाले में पैंट शर्ट सब रखे जात, नीचे वाले मइहाँ साड़ी धोती, वही मा से लइके आएन। का नाम है वही का? वही का नाम है जाना का नाम, अग्रवाल साड़ी सेंटर के नाम से, वही का लइके आएन, वही काम से। अच्छा, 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 समझ गएन बड़कई जिज्जी। चली अच्छा बड़कई जिज्जी, काम धंधा बहुत है हमारे। हाँ, चलो बहिनी। मोटकऊ नहीं के, का तुमसे हम कम हन का रुपया मइहाँ, तउन हम सस्ती साड़ी पहिरी? अरे तुमसे महंगिन पहिर के देखाउब, आ ना होई तो तुहार बराबरी तो हम जरूर ही करबई। साड़ी तो नीक ही, छोटका के रखा नीक रही है, लेकिन छोटकी का जानी काहे मुँह बनावत रही हमरे साड़ी का देख देख के। एतनी बेकार नहीं ना। अब बताओ, 3200-3300 के साड़ी है, इनसे महंगी नहीं है, नीक ही है। का पता छोटके कलर डिजाइन ना पसंद आवा हुई। अरे बच्ची मंझिला, आओ, आओ। हे बड़की जिज्जी, होई गा खिचड़िन के तैयारी? हाँ बच्ची, आओ, आओ। आ जा, पछड़ जा बिटिया, ऐसी बैठे दे काकी का। हे बड़की जिज्जी, हमरी होई गा तैयारी, हम कहा ला साड़ी धोती खरीदेन, ला देखाया ही जाए। इतनी बढ़िया हमारे पिंकीवा का बाप साड़ी धोती देवाई के लावा। देखा बड़कई जिज्जी, गुलाबी गुलाबी किनारी बनी, हरियर हरियर साड़ी। हाँ बच्ची, साड़ी तो तोहरियो नीक लागत, बहुत नीक साड़ी है। अब का करें बहिनी, भीतरे भीतर तो जरी बुतानी होइहैं। ई काहे से कि इतनी अच्छी साड़ी इनके पास तो कहीं जिंदगी में ना होई। इतनी महंगी साड़ी, हाँ बहिनी, 2500 के पूरी लेके आवा है। ई कब पहिने ओढ़े जानी नहीं है। बड़कई जिज्जी, तुम शॉपिंग वॉपिंग कर लिहो कि नहीं? हाँ बहिनी, अब छोटकी आए रहा अपन साड़ी धोती देखावै। ई कहीं नहीं है, हमहू लिहे पन्नी में बैठिन, वही के देखाउतै रहन, तब तुम आई गई। आ देख लिया, हमारी साड़ी देख लिया बहिनी, लइके आवा, खिचड़ी करे जाए का। देखी त बड़की जिज्जी। का हो मंझली, नहीं पसंद आई का? हे बहिनी, नान नहे निका झटका दिए, ई तो हमहिन का तगड़ झटका दई रहिन। इनके साड़ी त और तनी नीक गजबई कई। हाँ, एकदम हीरा मोती लटका थे वही मइहाँ। हाँ बहिनी, अब का करी, हमका लागत इनके हमसे ज्यादा महंगी आई, का पूछी त भला रेट। का भा मंझली, पसंद नहीं आई तोहूँ कई? हाँ, हाँ बड़की जिज्जी, ठीक है ठाक है। बड़की जिज्जी, कतनी की आए तोहारी? ज्यादा का ना आए, 3200 का आए बहिनी, नीक नहीं आई? 3200 के, दादा दादा, त बहिन त नीक है। बड़की जिज्जी, कौनी दुकान से लइके आई है साड़ी? ठीक है ठाक है। ए बहिनी, वहाँ जौन दू तल्ला ही जौन दुकान खुली है, जौन ऊपर वाले मइहाँ पैंट शर्ट रखे जात है, नीचे वाले तल्लन मइहाँ साड़ी, वही का नाम है अग्रवाल साड़ी सेंटर, जौन नवा खुला, वही से लइके आए ना बहिनी। अच्छी, अच्छा बड़की जिज्जी, नहीं ठीक है, साड़ी तो नीक है। चलो अच्छा बड़की जिज्जी, चली तो हमरे बड़ा काम है। हाँ बहिनी, चलो हमहू ब्लाउज उलाउज अपन तैयारी करी सिए का। हम तो कहा रहे छोटका से बड़का से सबसे नीक सबसे महंगी साड़ी हमारिन रही अब की खिचड़िन मइहाँ। तउन ई तो हमसे महंगी लइके आई, बतावा भला। हम 2500 का, ई तो ई सीधा 3200 का ही। नहीं, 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 अब वही अग्रवाल साड़ी सेंटर में जाबे। हाँ, हमहू तो निखरवाई साड़ी। अब इनहिन की तरह हम लइके अउबा मैचिंग, हम काहे कहू से कम रही, हमारा मनसा खूब कमात है। एतनी बेकार तो हमारी साड़ी नहीं, तो देखी देखे मुँह बनी गवा दुई जनिन का। साड़ी तो हम अपने जान भर नीकइ लावे होइहैं, का करे का, हमका पसंद है, का करे का। बिटिया हो, जाओ अंदर भीतर एक कैंची रखी, बड़कई वाली ले आओ जाए, अब ब्लाउज काटी। ठीक है अम्मी, कहाँ रखी मम्मी कैंची? अरे बिटिया, वही जा, वही जात है, वही जाते लगे धरी रहा था कैंची, ले आओ जाए। ठीक है मम्मी, हम लइके आई था भाई। देखा, हमका 3500 रुपया चाहिए, हमका ई साड़ी पसंद नहीं ना, बताए दई थे। हमका वही अग्रवाल साड़ी सेंटर से साड़ी लिए का है। अबहिन तोहिन पसंद करिके लाई, 2000 का हम साड़ी लइके आवा खरीदवाई के, आ तोरे न मन पसंद का, अब का जानी कौन माछी लात मार दीस के। अब हमरे लगे पैसा वैसा नहीं ना, हम बताए दई थे। हम नहीं जानी, हमका 3500 रुपया चाहिए तो चाहिए, हमका वही तन के साड़ी लिए है, जौनी तन के हम बड़की जिज्जी का साड़ी देख के आवा है। हमका उनसे कम थोड़ा रहन पैसा कौड़िन मइहाँ, तो हम 2000 का साड़ी पहिनी, आ वही पंचे 3500 का पहिराई, आय उनसे कम हानि घर मा हम। अरे हमका तो ज्यादा वाली साड़ी पहिरे ओढ़े का चाहिए। हमसे बड़ी जेठानी आई, बतावा भला तो, वही हमसे महंगी पहिरे, आ हम उनसे कम महंगी पहिरी, हमारी बेइज्जती ना होई जाई? देखा देखा, कहू का पटैती ना करो। जब अपने मनपसंद के एक बार लाए 2000 के साड़ी, तब हमरे लगे पैसा नहीं न। कर्जा पानी काढ़ी मांग के तो हम 2000 के तुमका साड़ी देवावा है। आय, कहो तो हम जौन घर चलाई और कहो तुमका हम सबके जौन है कि बराबरी का साड़ी देवाई। चार चार ठई भैंसी हरहा पाले हैं बड़की भौजी, आय, दूध ऊध कढ़ती डेयरी पर का जात, तुमहू चार चार ठई भैंसी हरहा पाल लियो। बड़की भौजी जितना मेहनत करी देती हैं घर में अपने, उतना मेहनत तुमसे सपरी? करो तुमहू, दूध ब्याचा, पहिरा ओढ़ा, को मना करे है? तुमका तो एक भैंसी न सपरी के पाल के भला खवाए लई, हैं? दूध आवत है मुआल चाय पानी बनाए खातिन। तुम दुनिया भर का भाषण न सुना, तुम पहिले बता पैसा दिया है हमका कि ना दिया है? हइया नहीं तो का लइ लिया हो? लइ लिया जाए ना, बताई तो हइया ही नहीं ना। तो ठीक है, रही जा, फिर जौन मन हुए जौन हमहू करबै। धान गेहूं घर में लागे, बेचा, बेच के हम साड़ी लउब, लेकिन हम कहू से कम ना रहब। ये साड़ी अब हमका ना चाही। और अगर तुम धान गेहूं बेच के साड़ी लाई, सुन लिया कान खोल के, तो तुमका हम लतियउबो करब, जान लिया। बतावा भला, कहू का होड़बाजी करी। बड़की भौजी जतना काम धंधा करी लेती हैं, आय, वो घर मा करके दई देती, इनसे पंचन से भला सपारी? अबहिन मारब कंटा बना, तो तोर साड़ी सूड़ा निखर जाई, हैं? 2,500-2,500 हजार का साड़ी लइके आई, यही का एतनी में साड़ी में कम पड़ी गए पैसा। हम नहीं जानी तो हमका 4000 रुपया, 3500 रुपया तक का वाली साड़ी चाहिए। अब हमका वह साड़ी नहीं पसंद, बताए दे। हमका जाए का अग्रवाल साड़ी सेंटर वाली दुकान पा। का जानी कहाँ से नवा नवा फरमाइश लइके आवत। अब हमरे पास रुपया नहीं ना, हम बताए दीना नहीं, खिचड़ी पिचड़ी करे जाए के नहीं, चुपे घर में बैठा जाए। जेतना तक खिचड़ा ना करे जइहें, वैसे ज्यादा खर्चा। हमार दिमाग ना खराब करब, नहीं लतियाई दिया तुमका अच्छे से। जाओ, ठीक है, जाओ। हमका का हुआँ रुपया नहीं मिल सकती? हम चाहे जहाँ से लाओ, लेकिन हम कहू से कम ना दिखाब। अगर तुम घर में कुछ बेचे कूचे कोशिश करे तो हमसे ठीक ना होई, तुम जान लिहो। बेचब तो है ये काट बीन के धारी थाए, हमारा अधिकार, हमारा हक है। अब हमका ड्यूटी पर का जाए देर होती है बहिन, हम लौट के आई था ना संझा तक का, तो तुमसे हम बतलाई था। जाओ तुम, जाओ, जाओ। का हुआँ हमका साड़ी ना मिली? बतावा ता भला, हमार जेठानी पहिरे 3500 का साड़ी। हम बताओ, इतना फैशनेबल, इतना बढ़िया गोरी गारी शरीर हमारी, हैं? इतना सबसे ज्यादा हम पढ़ी लिखी, अब बताओ हम पहिरी 2500 का साड़ी, हैं? इतना गरीबी थोड़े अब्बे हमरे छाई है। जाई जाए अपने नैहरे वाली वह जौन छगड़ीवा लइके आए ना, वही का बेच लिया बे। अब बेच के लउबे हम 3500 का, 4000 का साड़ी। हमरे नैहरे के आए, देखी तो को का कर लिया था। लेकिन हम पहिरब साड़ी नहीं। पहिरी ओढ़ के साड़ी तैयार होई गए ना बढ़िया। अब का जानी हमार बिटिया का बापा कहाँ चला गवा। हल्दी लइके चलते हमारे बहिनीवा होरी सब नैहरे आए गई खिचड़ी करे। आ हमसे कहिस हमारे बिटिया का बाप कि जल्दी से तैयार हो जाए, अपने गायब होई गवा। ब्लाउज तो बढ़िया कंप्लीट सी लीना है, एकदम फिटम फिट। अच्छी तो लागत साड़ी, का जानी मंझली छोटकी उनके कैसे मुंह बनात रहे हमारी साड़ी देखे में। देख देख के मुंह बनावती रही जैसे। अरे बच्ची छोटका, तुम तो सेम टू सेम साड़ी लाई आए हमारी नी। अउ का बड़की जिज्जी, हम का कहू से कम थ्वारे हैं, वही अग्रवाल साड़ी सेंटर में गयन रहे हैं। हम कहा वही बित के साड़ी दिया जौन हमरे गांव की औरतें ले गई हैं। तो हम बतावा मोटका जिज्जी तो कहीं ना ले गई हरी हरी साड़ी, तो हम कहन वही माँ कह दियो, तो यह गुलाबी कलर का लया नीक लागत है। हाँ बच्ची, नीक तो लागत, लेकिन तुम तो पंचे हमार साड़ी देख देख के मुंह बनौतू रही। नाही बड़की जिज्जी, मुंह नहीं बनाई तरह, उ का है ना, तोहार साड़ी महंगी आए रही और नीकी हमका खूब लाग रही, कढ़ाई वढ़ाई बढ़िया रही, तो हमरे थोड़ी थोड़ी जलन तो रहबई भई है। अरे बच्ची मंझिला, तोहूँ आई गई वही मैचिंग के, वही साड़ी लइके। हम तो जानी तुमहू का हमका साड़ी हमार नहीं पसंद आई। ई देखो, इन्हों सेम टू सेम लाई आई हो। हाँ बहिनी, आई तो सेम टू सेम, तुम्हारी ब्लू कलर का, इनके पिंक कलर, हमार ग्रीन कलर का। अब का करी बड़की जिज्जी, हमका तोहार साड़ी बड़ी नीक लागी, तो हम कहा हमहिन काहे पाछे रही जाई, हमहू अच्छी न अच्छी लइके आई। उ का है ना, हमार 2500 के आई रही, तोहार 3200 का आई रही। हाँ बड़की जिज्जी, यही खातिर हमहू कहा कि नहीं भाई, महंगी तो हमहू का पहिरे का है। चलो बढ़िया है, तीनी देरानी जेठानी एक्कई मैचिंग का। ई देखा नानी होरी तीनी जनी पटाई मरी जाए रही, एक्कई मैचिंग, एक्कई तरह का साड़ी पहिरे हैं। तब का करे के बुढ़ंचा तुमका, एक्कई तरह का पहिरे हैं, तो हम का कहू से कम हन का, तुम सत्ती मद्दी पहिरी। हम कहा रहा है कि साड़ी धोती अब नहीं लिया का, घर का छगड़ी बेच लिया नानी साड़ी के चक्कर में। और तुम कल्लू के महतारी, चाउर बेच के तुम साड़ी लिया, शर्म नहीं आई तोहरे? अब ले लिया तुम मुंगरी, अब कर लिया तुम खिचड़ी, बहिन तुमका हम फोरी था, हम बताए ना कि तुमका हम लतियऊ अच्छे से। अरे नहीं, कलुआ का बापा मारी सुना है, इतनी मेहनत करा, चाउर लइके गवा मुंगड़े पे उठाए के, जौन है बनिवा का दुकान पर बेचा, बेच के साड़ी लइके आवा, सब मेहनत पे हमरे पानी फिरी जाई। हम नैहरे से चली आई, खिचड़ी करी आई जाए तो फिर चाहे मारी लीही सु। हाँ, गलती का सजा भुगते तैयार है ना। अब तो ना मारिस पिंकीवा का पापा, उ का है ना कि गलती की सजा हम भुगत लिया, पहले नैहरे चली जाई, खिचड़ी चरी करी आई। अब अतनी नीकी साड़ी लइके आए ना, महंगी महंगी मैचिंग मैचिंग मिलाए के बड़की जिज्जी से। हाँ, तो गलती तो होइन गए, लेकिन हमारे नैहरे के आ रही छगड़ी। नैहरे का कुछ आई तो बेचिन लिया हो नानी। वनाथ का बेटवा नानी उनका खुथारी दियो अच्छे से, बतावा भला। घर मा चाहे भूजी भांग न रहा, बेच बेच नानी होरी छगड़ी बकड़ी आ चौर बेच बेच साड़ी लइके आई, पटैता मरी जाती एक दूसरे के देवरानी जेठानी। अच्छा ये देवर राजा, दूनो जने कान खोल के सुन लियो, हमरे दुआरे फालतू का महाभारत न करे, बताइए दई था। त्योहार का मामला है, जाती त्योहार करे। और खिचड़ी करी आवे तो निपटा जाए, ठीक है? अब तो लइन आई साड़ी धोती, सौ का पहिरे वाड़े के रही, अरे देवाई दे तू। आउ का नहीं, पैसा मांगी त रहन बड़कई जिज्जी की 3500 रुपया दई दिया, नहीं दीन तब मजबूरी में चौर ब्याचा। हमहू बड़की जिज्जी मांगी त रहन, जब नहीं दीन तब मजबूरी में छगड़ी ब्याचा, नहीं पैसा दई देती तो काहे कहिया छगड़ी बेची? तो गलती देवर बबुआ हर तुहार पंचन का, ठीक है, मारो पीटो ना। जब दिहे होतो तो काहे के बीच के काम करती? अरे जब जानियो कि इनके मन मा साड़ी धोती बस गए 3500 कई, हमहिन का साड़ी का देख के गई, अब जौन है कि वहाँ ई मन मा ठान लीन कि वहाँ साड़ी लियाब हम इन्हन की तरह का मैचिंग मैचिंग मिला के साड़ी लइके आई खिचड़ी करे जाए खातिन। तब राजी नामस भैया होरे खिचड़ी कराए ला अपनी अपनी मिहरियन कहिया, फिर आए तो निपटत जाए घरन मा। यह देखो, यह मोटकी कैसे चुपई रही, देवरानी का बचावे कोशिश कर रही। तो का करे, बुढ़ंचा मरवावई तबे तुम खुश रहा? तबे तो ई बुढ़ंचा खुश रही, अब अलगे बिलगे रही तो तुहार कौनो अधिकार नहीं बुढ़ंचा कहे का, ठीक है? देख लिया नानी होरी कहीं भी ते कानून नहीं कर रही। अरे सासू अम्मा चुपाई मारो तुमहू और जौन है कि चढ़ाए रही अपने बेटवन कहीं। अब राजी नामा से कह दे तो त्योहार कराए दिए, खिचड़ी ले ले जाए अपनी अपनी मेहरियन का नैहरे। हाँ, नहीं तब तो जौन करिन जौन करबै भाई। ए, माफ कर दियो कल्लू के बाप, अब खिचड़ी करावे ले चलो, कराया तो फिर अपन बात बात कही करा जाई, मुंगरी उंगरी वैसी बहाई दियो। हाँ पिंकी, एक बार तो हूँ माफ कर दे, अब तो साड़ी लइन आए न, का करी जिंदगी में कबो कुछ नहीं लायन कुछ बेच के, आज पहली बार छगड़ी बेच के साड़ी लेके आवा है। माफ कर दिया देवर बबुआ, मुंगरी उंगरी वैसी फेंक दिया, बड़की भौजी तुम्हारी कहती है, अगर हमार किंचा बात मानत होई है तो फेंक दिया हम मुंगरी। तुम कहे बड़की भौजी तउन मुंगरीवा फेंक दी, नहीं कल्लू के महतारी के हम अच्छेन से प्रसाद दे देत, खिचड़ी कराई देत अच्छेन से। पटैती चढ़ी है। अरे जइके जउन जुरे जुहावे, जउन पहिरे वाढ़े, कहू के पटैती थोड़ी करे के चाही। हैं, घर मा न रहाई पैसा त बेच बाच के जउन है कि लइके आवे के चाही साड़ी धोती। हैं, यह पटैती त हमका नीक नहीं लागत यही के। जउन कउनो चीज देख लिया त एके आँखिन में खून होइ जात है। चलो अच्छा ठीक है देवर बबुआ, कउनो बात नहीं ना। चलो अब खिचड़ी कराए ले तो तुमसे निपटी, चलो। अब बाद में टूरी जाबे नैहरे से लौट के अउबे तब। कूटी तो हमहू जाबे बे नैहरे से लौट के अउबे तब। का जानी हमरे बिटिया के बापा कहाँ रहि गा? महारानी हमारी मैचिंग मिला के नैहरे जइहैं।